समझे? लेकिन हम खुश है ना। अरे तई खुश है, तोरो खुशी के मारे त हम किहा है। हाँ, तब हम नाचे में खुशी मारा, नाच शुरू करा ना, नाच जा, नाच, नाच, नाच। चला, अच्छा। ओ चली। का बताई, अपने बिटिया बेटवा के देखी नाई पावत बा। एक ही हमरो भतीजिन बाटे, उहू के बियाह शादी करे, कहाँ से कुल होए? घर सरिया तरीके कमाई एक पैसा के नाई। का बताई, बहुत टेंशन हो। काका, पा लागी। खुश रहा बेटा, खुश रहा। और बतावा? और सब बढ़िया बा काका। कैसे आज दर्शन दे देहे? काका भाई, दर्शन ऐसे कि जैसे आप कहे रहे भतीजनिया के जवन सदिया करे के। हाँ, हाँ, बचो। भाई, वही विध हमने रिश्तवा एक ही मंजूर कइके आई ही। अच्छा, अच्छा। हाँ, और लड़कियों साथे लियाइ के आई ही। अरे, का बात करा बेटवा, अरे, इतनी मुसीबत हमरे बाटे, कैसे उ बिटिया के हमरे शादी कराई दे? अरे काका, हम वही विध लियाइन के आई ही, कहता तो आवा चली, कहत है ने, वही मंदिरवा में सदिये कराई दे। बेटवा, घर ओकर देखे है लड़कियों के? हाँ, बहुत बढ़िया घर बाटे। रहन सहन बढ़िया बे? बढ़िया, बहुत बढ़िया बे। जितना तू सोच न पउबो, ओसिउ बढ़िया बे। तो ठीक बे बेटवा, तोहरे ऊपर तो विश्वास बाटे। जैसे देखे हो, सब कुछ रहन सहन बढ़िया बे, तो यही लागे फिर हमहू सोचत। तबई काका, हम बतिये किहे है, यही के नाते बतिये कि बढ़िया लड़किया बाटे, बढ़िया घर परिवार बे। चला मंदिर में शादी करवाई दे। चला बेटवा, लड़कवा? लड़कवा आई बाटे, बोलाई देता ही। अच्छा, अच्छा, चल। आवा। चला बेटा। ए चकरू भैया। हाँ भैया। लड़के नहीं ने हैं। अच्छा, अच्छा। पाला के का? खुश रहा, खुश रहा, खुश रहा बचवा। चलो बेटवा। बतियाइल काका, अगर दुई बात बतियाए अरे बेटवा, तोहरे ऊपर भरोसा बाटे। हमरे ऊपर भरोसा बा ने? हाँ, हाँ, तोहरे ऊपर भरोसा बाटे। तब कौनो दिक्कत ना आई। चला ठीक बेटवा, जैसे कहबा वैसे कह देबे। हाँ, आवा चली। चला तब मंदिरे में वहीं तैयारी किहा जाए, यही लागे शादी बियाह कराए के एकरे बाद लिए चला चला, हाँ? ठीक बेटवा, अब देखते हैं स्थिति। हाँ काका, चल। सब जानता है। ए बेटवा। हाँ काका। तू सब मंदिरिये पे चलत रहता, हम बिटियो के तैयार करके लेके आवत है। हाँ ठीक है काका, हम चलत चलते हैं। चलत रह। चला चकरू भैया। ए बिट्टी, तैयार हो गया हो? आवा चला जल्दी, जोहत हुई उन्होंने सब, आवा। आवा जल्दी। भाई राम खिलावन। हाँ चकरू भैया। ये लड़की के कका हैं? हाँ, वो लड़की कका हैं, जे बतियात रहे। अच्छा, अच्छा। हाँ। जय भोलेनाथ मालिक। हाँ, अब है बिट्टी, हाँ। हाँ, बहुत अरे जाए भाई, हम सब तो ठीक ही ठाक है, का करबे? भैया ऊपर चलो। हाँ। आओ ए बिट्टी, आओ। देखो, आराम से चढ़ो। ले भैया, वरमाला करा और हमरे बिटिया के लिया के जा। और हमरे एकरे सिवा और कौनो व्यवस्था ना है बेटवा। हाँ। कका, बहुत सज्जन मनई मिलेन है। अब बेटवा तोहरे कुछ न देबे, कुछ न करबे, न बोले ही कुछ, लिया के चला जाई ना। तो ओकर के टेंशन जिन कर। भरोसा करे है। हमरे बतिये विश्वास बा ने? हाँ, हाँ, खूब विश्वास। ला, ला तुम उठा। पाला एक का। बहुत बढ़िया करा राम खिलावन भैया, आज हमार दुख तू हरी। नाही काका, ई त इंसानियत का फर्ज होत है ना। अरे, इतना तो कराइन चाही। चल, चल। जाना तू परेशान जिन हो। चल। जिन रोवा बिटिया, जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। बिटियन के चुप रहा, चुप रहा। माया लागा। केथा बदे रोत हो? चला, हम आओ एक तो है, चला। भैया राम खिलावन, तोहार बड़ा उपकार हमरे ऊपर भाई, कैसे एहसान तोहार भूलब हम। एक तो महतारी बाप नाई है, काका है, कैसे और जिम्मेदारी है, निभाएन है। कबहूँ शिकायत करे के मौका आपको ना देब। हाँ बच्ची। हाँ। शिकायत ना आवे। चला ठीक बेटा, चल। कबहूँ शिकायत ना मिले भैया राम खिलावन। वही चाहिए। हाँ भैया। अभी आए नहीं, लागत बिदई बहुत लेट होत का। आवत होइहीं। ए भौजी, भौजी। का भैया? भैया ना दूसर भौजी ले आवत हैं। का? हाँ, हाँ। अरे आवत वाह, हैं। सच्ची? अरे हाँ भौजी, सही। तब नाचो। हाँ, हाँ, नाचो भाई, अरे यार, दूसर भौजी भौजी। आज हमार पूरी तमन्ना पूरी हो गई। अरे भौजी, हमारो तमन्ना पूरी हो गई। बस वो आवे और अच्छे से रहे, जान हमरो पूरा कलंक हट जाए। भौजी, बहुत बहुत बढ़िया भैया ऐसे आवत हैं, ऐसा होता चुनरी ओढ़ाए हैं। और खूब लंबी के बा, बड़ी के भौजी। हमार बात मान के बहुत अच्छा था भैया के हैं, जान बहुत अच्छा के हैं, हाँ। हाँ, हम बहुत खुश है जान। अरे भौजी, तो बढ़िया, बैठ, बैठ। हाँ। और भौजी? कहाँ पहुँचे हैं ना भैया? अरे भाई, वहीं रस्ता में रहन, देखा हम कहते भौजी बताई दी, जल्दी खुशी हो जाए। अच्छा किया भैया, बहुत। हाँ भौजी। जाइए, आरती थाली लेके आई है, आरती कर लेते हैं। अरे हाँ भौजी, जा, जा, जा। अच्छा। और बैठो, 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 बैठो। अरे तब से मेकअप लगाए दे, साफ वाफ कर देंगे तो। अब मजा हमार भौजी आवत का। भौजी, जल्दी तैयार करो, है, आ गए भैया, अरे वाह, अरे आवा, आ गए ना, वाह। हम हो नहीं जाएंगे भैया। हाँ, जल्दी तैयार है ना, भैया, हम तो उनका आरती उरती उतार ला, देख लिया, अड़ाई दे। हाँ, मम्मी, जला लो ये। तोहार बहुत एहसान हमरे ऊपर भैया। अरे चिघरू भैया, एहसान कौन बात करता है? अरे भैया, भैया, हमार फर्ज भैया, है। रुका रहा, रुका रहा। तो भौजी दहेड़ी अड़ाए तब अंदर चला ना। अच्छा। हाँ। रामचरण भैया, हाँ ये हमार ननकऊ भाई हैं। अच्छा। हाँ। तब तो भैया नाचा, अगुआ हम आई। हाँ, अरे बहुत भैया। प्यारे हैं भैया हमारे। हाँ, हाँ। रुका, भले भैया हम ही कराए। भौजी घरे में चले तब नाचब की। ये और भैया दिवाई दी है। पार्टी ये दिवाई दी है। दिवा, दिवा। ना है, बड़ा कंजूस ना किया मैं तब। खुश बाटा है? हाँ भैया, हाँ, अरे, काहे न खुश रहा? हाँ, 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 सुंदर। भैया ननकऊ। हाँ भैया। खुशी के माहौल बाटइ। अरे पूछबे अगर नाचो गाना न होई, हाँ, तो बेकार बा सब। अरे भैया नाचब के? ऐसन करा, चला हमहू नाची, तोहू नाचा, भैया नाचे के हाथे। हाँ, हाँ, हाँ। और का? ए जिगरू भैया। हाँ भैया। अरे नचबा कि नाहीं? अरे भैया हमार जानत है, अब हमें तो इतना खुदई उबा है, भैया हमार बा ननकऊ। अरे हम अकेले नाच दे भैया। नहीं नची। और का? काहे नचबा? आज जाल हमार से इच्छा पूर होइ गई बाटे, आज तोहउ नाचा। अरे पागल, अब जानत है तोहन का अच्छा लागत, लेकिन हमका ई शादी ब्याह अच्छा नहीं लागत है, समझे? लेकिन हम खुश हई ना। अरे तय खुश है, तोरो खुशी के मारे त हम किहा है। हाँ, तब हमें नाचे में खुशी मारा, मैं शुरू करा ना। नाच जा, नाच, नाच, नाच। चल अच्छा। अरे चला जा, कुछ खाबो बनावत जाबे। अरे भैया रुक जा।